ए बड़की जीजी, अरे दादा हो, ए बड़की जीजी। हे दादा, अरे मोरी मैया, के हो दादा? इतना दर्द पीरा में बाटे, के हुए हो? अरे बड़की जीजी, हम ललका होई, बड़की जीजी। आओ रे ललकी, ए बहिनी ललकी, आओ, आओ, यहीं बैठी है। आओ, आओ, आओ। अरे बड़की जीजी। का भे बहिनी, का भे हमार बहिनी? आओ हमरे लगा। अरे मोरी मैया, पेटवा में का होई गे रे बहिनी? बैठो, बैठो बहिनी हमार, का होई गे? का होई गे दादा, बताओ ललकी जल्दी से। का होई गे हमार बहिनी, पेटवा पकरे पकरे निहुरे निहुरे आए ही। बहिनी का होई गे, बोलती काहे नाई रे बहिनी, ए ललकी? तोरे पेटवा में गैस वैस बनाए बा? गैस वैस बनाए हो तो बताओ, दवाई रखे हन हम गैस के, हम उहे खाई थे जब हमरे गैस वैस बनावत है। अरे नाही, नाही बड़की जीजी, गैस नाही बनाए है, दवाई खाए काम नाही है। अरे हमार जीजी, एक ठो बात तोहका बतावे के है। उहे बतिया हमरे पेटवा में घूमत है जीजी। बड़की जीजी, ए हमार बड़की जीजी, उ बतिया कब्बे नाई से हमरे पेटवा में बाटे बड़की जीजी। बैठी है वही नाते हमार पेटवा पिरात बा बड़की जीजी। ए बहिनी, बताओ, बताओ, बताए दे जल्दी से हमें, जौने तोर पेटवा ठिकाए जाए जल्दी से बहिनी हो। हमार बड़की जीजी, हम बताए, बताए तबे हम ठिकावे। अरे राम हो, अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, कवन ऐसन बात बा हमरे बहिनी के पेटवा में? अरे दादा, अरे हमार बड़की जीजी, उहे जौन दखिनहिया बाटे, शहर वार सबके बुराई करत ही, वो अपने घर के हाल नाई केहू से बतौती, वो अपने बेटवा के हाल नाई केहू से बतौती। दूसरे घर के बात जब तक केहू के चुगली नाई कइ दिए, तब तक उनके पेट में पानी नाई पचत है। अपने घर के हाल केहू के नाई बतौती बड़की जीजी। का भे रे बहिनी दखिनाही, कि हे झगड़ा होत बा बुढ़वा बूढ़ा से, कि उनसे होत हो झगड़वा तो बताओ। होत हो तो बताओ, झगड़वा चली हम निपटारा कराए दी। अरे नाही बड़की जीजी, झगड़ा वाली बात नाही बा, अब तुही से बताई थे। अरे हमार बड़की जीजी, उनके बेटवा जौन कलुआ बा, उ कलुआ एक ठो बेटौनी से बतुआत है। आहि रे मोरी मैया, ई तो बहुत गंभीर बात है रे बहिनी। अरे मोरी मैया रे। अबहीं थोड़ा आराम मिला, लेकिन अबहीं पूरी बतिया बताए नाई हम बड़की जीजी। अरे बताओ, बताओ बहिनी, का भे कलुआ के? कलुआ तो बहुत नीक मनई है, बहुते नीक लड़का है दादा, हरदम हमरे सथवा सथवा लाग रहत है। उ तो बेकार नाई है रे ललकी। अरे तू का जानो बड़की जीजी, तू का जानो बड़की जीजी, उ भोला बनत है दहिजरा पूत, उ वैसे भोला बनत है। ए सबके अखिया में धूल झोंकत है, धूल, अब नाई जाने हो बड़की जीजी। अरे उ दखिनहिया के अखिया में मिर्चा और धूल कुल झोंकत है। ई तू झूठ बोलत हो ललका, ऐसन नाई बा कलुआ, भागो दादा। जीजी, हम केहू के सुना बात नाई कही थे, अपने आँखी देखा बात कही थे। हुरे रे ललकी, आई रे मोरी मैया। बड़की जीजी, अगर तोरे विश्वास ना परे तो चलो हम तुमका चल के दिखाई दी। अबहीं कुल वही रहे, चलो देखो दूध के दूध, पानी के पानी हुई जाए आज। चलो रे बहिनी ललकी, चलो जीजी, चलो। अरे जिया हो जिया, कुछ बोल दा हो, दिल के पर्दा खोल दा हो। अरे जिया हो जिया, कुछ बोल दा हो, दिल के पर्दा खोल दा हो। जब प्यार किसी से होता है, जब प्यार किसी से होता है, तो दर्द बहुत होता। जिया हो, जिया हो, जिया हो, कुछ बोल दा, दिल के पर्दा खोल दा। तू एक हसीना हो, तोके पाके हम कुछ का बोली? क्या मैं बोलूं तुमको? तुम कुछ कर नहीं सकते हो। सिर्फ मैं ही बोलती रहती हूँ। यकीन दिलाते हो कि तुम मुझसे प्यार करते हो। इतना डरते हो कि क्या बताऊं कि मैं अपने हाथों मजबूर हूँ, वरना मैं तुम्हें छोड़ के चली जाती। अरे बड़की जीजी, कुछ बोले ना, चुपचाप सुनो। सही रे ललकी, ते सही कहत रहे। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, मैंने प्यार किया, कोई चोरी नहीं की।